खातिर, लोटिया में लइया। खनवा के बनाइस है? हम बनाएन हन अम्मा। हम सोचेन कि रतिया के फरा चाउर और रोटी और डुबकी बनाई दिया बे। हाँ, फरा बनाई लिहो और चटनी बनाई लिहो टमाटर के सिलौटी में पीस के, गील गील बनायो, जौन की फरवा बोर बोर खाए जाई, नीक लागी। सिलौटी में का करे क अम्मा? हमार मनसेधू मिक्सी लाए हैं, वही में पीस लिया जाई चटनिया। हाँ मझिलको, देवर राजा तो लइबे किए हैं मिक्सी, वही में पीस लिया जाई चटनिया, जल्दी से होई जाई। ई जब से इक्सी मिक्सी का चल गया है, हमरे तो चटनी पटनी नीक नहीं लागत है। हमें तो सिलबट्टा क चटनी नीक लागत है। हाँ, नहीं तो। वाह सासू अम्मा, अदरक का जाने बंदर का स्वाद। कब्बो मिक्सी विक्सी वाला चटनी खाए हो तब ना जनबो कितना नीक लागत है। है नहीं ते, इतना अच्छा व्यवस्था मिलत है, तोहरे सबका तो कुछ नीका नहीं लागत। यही नाते अपने मनसेधू से कहित है, अलगे बिलगे होई जाओ। क्या जाने केहू का नीक लागे ना नीक लागे, सिलौटी में जाई खुट खुट पीसी। हैं? तुम सब खाना खात हो, फटाफट खाना रखो और दुआरे चलो, आरती के देखुआ आए हैं। आरती के पापा, जब देखुआ आए वाले रहे तो सुबहिये बतावे के रहा ना फोन ऑन कइके। अब हमरे सब खाना वाना खाइत है, ना कोनो तैयारी कइबा है और ना हमार बिटिये तैयार वैयार है, कैसे तैयार करी कुल जल्दी जल्दी? अरे घर में तीन चार जनी हो, कितना टाइम लगी कुल व्यवस्था करे में? जल्दी जल्दी तोहर सब कुल व्यवस्था कर डारो और तोहर सबका का तैयार होए का है? तैयार तो हियो। हाँ, हाँ, अरे उ तो ठीक है, हमरे सब ना तैयार होई, हमरे सब तो तैयार हैं, लेकिन कोनो व्यवस्था नहीं किहन, साड़ी वाड़ी नहीं है हमरे पास, बिटिया का पहिना के हम तैयार करी? हाँ, हाँ, अब चाहे जौन व्यवस्था करे को, तोहरे सब जल्दी से तैयार वैयार करके दुआरे आओ। हे मझिलकी, सड़िया दई दे, हम आरती के पहिनाई देबे। और हमार देवरा तो लइते हैं मुंबई से नीक नीक साड़ी, उही में से एक ठू दई दे, कोनो पहिन के तैयार होइ जावे। हे बड़की जीजी, हम तुहे कैसे दई दे सड़िया? हमार मालतिया तो ही, उहो तो पहिनी सड़िया, उहो तो पहिन के जाई देखाई अपने जीजा के। छटकी, अगर तोरे लगा एक्को हो तो दई दे तो। अरे जीजी, अब हम का दिए? हमरे लगा हुआ तो हम दई ना देते। अब हमरे एक साड़ी है यह, तो उ मनसिया पहिन लेई, उहो तो अपने जीजा के देखाई। अम्मा, अब हम का करी? तोहरे दोनों जनी देखेउ नाई कि बड़े घर से रिश्ता आवत है, तुरंत पलटवार होई गयो। एक ठो साड़ी दे देबो तो कुछ होई जाई? काव समझाई तोहरे सबके? जा बड़की पतोहिया, गोबरा के दुल्हनिया से मांग ला तो सड़िया, ओके कुल बेटउए बम्बई में काम करत हिन, वहीं से नीक नीक साड़ी लेके आवत हिन, जा एक ठो मांग ला, उ दई देई। ठीक है अम्मा। अम्मा, ए अम्मा। का बिटिया? अम्मा हो, हम पिछवा से आवत रहेन, तब सुनेन कि लागत है केहू आवा है, पापा केहू से कुछ बतियात रहेन, केहू आवा है का? हाँ बिटिया, तोहार देखऊ आए हैं, तुहें देखे खाती। चलो जल्दी से तुहें सुंदर के तैयार वैयार कइ देई, और जाई साड़ी मांग लाई गोबरा किहाँ से। तो अम्मा, गोबरा किहाँ से काहे साड़ी जाबो मांगे? चाची के पास तो हइये है नीक नीक साड़ी। हे चाची, हम्मे आपन हउआ सड़िया निक्का वाला पहिनाई दियो ना। अब ऐसो चाचा मुंबई से इतना नीक नीक सुंदर सुंदर साड़ी लावा करेलेन। नहीं, हम ना पहिना पाइब। हमार बिटिया का पहिनी, तुहें दे दियब जो अगर तो। हे चाची, तू ही दे दियो सड़िया। नहीं दादा, हम तो दे देते हैं, लेकिन का करी, हमरो बिटिया तो पहिनी, वो तो जाए अपने जीजा के समनवा देखाई अपन साड़ी नीक नीक पहिन के। रहा दे बिटिया, इनके सबसे मांगे कोनो फायदा नहीं है। हम जाइत हउवे गोबरा किहाँ से, वही किहाँ से मांग लाइब एक साड़ी। हाँ बड़की पतोहिया, जा गोबरा किहाँ से एक ठो सड़िया मांग ला जा। बताओ ई है, दू दू जनी होते हमरे बड़के पतोहे के बाहरे जाए के पड़त है मांगे साड़ी। तोहरे सब केथू लायक के नहीं है। आज हमरो पापा इतने सेठ होतिन तो हमरे अम्मा के जाए के नहीं पड़त मांगे। हमरे अम्मा दादा के मजबूरी के नाते हमरे खातिर जात हिन यार वार साड़ी मांगे। बताओ, दू दू चाचिन के रहते हमरे अम्मा के बाहरे जाए के पड़त है मांगे साड़ी। चुप हो जा बिटिया, ते परेशान ना हो, हम जाइत है गोबरा के साड़ी मांग के लाइत है। हम केहू का कौन भरोसा, ते जा घर में चली जा और बाहरे ना निकले, और बाहरे निकले के होई तो पिछवारी काइन निकले, तोहार देखुआ लोग आए हैं। ठीक है अम्मा। अरे अम्मा, हम तो सुने कि दीदी के बियाह हुआ है। हाँ, हाँ, आए तो हैं, लेकिन उनके सब बहुत सेठ हैं, उनके सब एक ठू करियो लाइन है, और बहुत बड़ मनई घर के हैं, और तोहरे दीदी का बियाह हुआ होई, तोहार बियाह होई, तुहें चलो खूब सुंदर के तैयार वैयार कई देई, हमरे तो पैसो है, दान दहेज कुल दई ढारब। चलो। ऐसे कैसे रे मझिलकी पतोहिया ओका बियाहवा कई देबे? अभी उ 16 साल का ही। तो का भय अम्मा, 16 साल के हैं, इतना बढ़िया रिश्ता है और शहर के टाइप के रहे वाले लोग हैं और फिर ये इतना कुल पैसा दान दहेज कुल हमार अम्मा दई दे हैं, तो काहे नहीं, 16 साल से का होत है? बढ़िया घरे बियाह हो जाई तो नीके रही ना। चल बिटिया, तोका तैयार कर दी, चल। हाँ अम्मा, चलो। अरे अम्मा, हम तो सुने हन दीदी के बियाह आवा है, बियाह होए वाला है दीदी का। अरे नाहीं नाहीं, दीदी का बियाह उआह होई, दीदी का नाहीं बियाह होई, तहार बियाह हम करब। अरे नाहीं अम्मा, ऐसन काहे कहत हो? अभी तो हम 17 साल के हन, हमार छोटकी बहिनिया 16 साल का ही, और दीदी तो सबसे बड़ी ही ना घर में, 21 साल का ही, तो पहले वनही के बियाह होई। तू ढेर ज्ञान ना बांटो ओटो हमें, हमरे जौन समझ में आई हमू करब। और चलो तू खूब अच्छे से तैयार कर दे, और हमरे सब तो दान दहेज में दिए में एकदम तगड़ हइये हन, और बियाहवा तो जानो तय होइन जाई। चलो जल्दी से। ठीक है अम्मा। ते टेंशन ना ले बिटिया, और मुंह ना लटकाए रहो। बियाहवा तो तोरे तय होई, तोर दादा खोज के लाए हैं। और एकदम सिंपल के तैयार होए, ज्यादा लाली ओली ना पोते हो। हमार जियरा कहत है कि तही के पसंद करिहैं, काहे से हमरे बड़की पतोहिया के सबसे नीक बिटिया तही है पूरे घर में। ठीक है अम्मा। अम्मा, हे अम्मा, देखो हम गोबरा के यहाँ से ढेर कुल नीक नीक साड़ी लई आए हन। सुंदर सुंदर खूब सड़िया पूरा झोरवे भर के लाए हन अपने बिटिया के तैयार करे खातिर। हाँ, हाँ, ठीक किहू दुलहिन, अब लई जाओ इन्हें खूब सुंदर का तैयार कर दियो। ए बिटिया, मुंह ना लटकाए रहो, चलो तुहें खूब अच्छा का तैयार कर दे, तुहें आवत हिन देखे खातिर, चलो जल्दी से। ठीक है अम्मा, चलो। अरे समधिन जी, लियो, पियो, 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 खाओ मिठाइया उठाइया। अरे भैया, आपो खाओ। अरे हाँ, हाँ, मिठाई उठाई तो खावा करबे, पहले लाओ लड़किया का लई आओ, देख लेई। अरे, अरे, समधिन जी, हमरे मानसियो बिटिया के देख लियो। और हाँ, हमरे मालती बिटिया के भी देख लियो। ई घर मा तीन तीन बिटिया ही का? आप तीनों लोग देवरानी जेठानी हो का? हाँ, हाँ बहिनी, ई तीनों जनी जेठानी देवरानी हो, ई तीनों जनी हमार पतोह ही। इनके तीनों जनी के तीन बिटिया ही, आरती बिटिया हमरे बड़की पतोह का हो। हाँ, हम मझलकी पतोहिया हो, हमार बिटियावा मीना हो। हाँ, हम छोटकी पतोहिया होई, हमार बिटियावा मालती हो। का करी बहिनी, हमरे सब दान दहेज दे में बहुत तक्कड़ हन, हमरे सब बहुत सेठ हन, जौन मंगबो तौने तोहरे सबके मिल जाए। या हमार बड़की जनी जौन है, उनके तो तनी कम है, वह तो देवे नाई पइहैं, लेकिन हमरे सबसे बहुत दान दहेज पइबो। हाँ, हमहू दान दहेज दे में बहुत तक्कड़ हन। अरे, अब हमें दान दहेज से कोनो मतलब नाई है। भगवान का दिया सब कुछ है हमरे पास, गाड़ी है, घोड़ा है, घर है, दुआर है, सब है। चरपहियो तो हम लइके आएन अपने सतिया, हमें खाली बिटियावा दिखाई दियो। ठीक है, तब बोलाइत है तीनों जनिन के। तीनों मिली, आइ जाओ। अरे समधिन जी, ई जौन खड़ी ही हमरे शकल में एकदम मिलत, उ हमार बिटिया हो। ई जौन खड़ी ही दाग चियारत, उ हमार बिटिया हो। हमार बिटिया हमेशा इतना खुश रहत ही कि कब्बो दुखी रहते नहीं। अपने बिटिया के हम इतना खुश राखेन, खियान, पियान, पढ़ाए, लिखाएन, वका कब्बो हम दुख दियबे नहीं किए हन। आ समधिन जी, उ जौन लाल कलर के सड़िया पहिन के खड़ी ही, उ हमार बिटिया हो, आरती। अच्छा, अच्छा। समधिन जी, और कुछ पूछे पछोरे को तो पूछ पछोर लियो हमरे बिटिया से। अरे समधिन, हमरे बिटिया जौन पूछे पछोरे को उ पूछो। उ का है ना, हमार बिटिया एकदम मॉडर्न ही मॉडर्न, वका कुल चीज ये आवत है। खाना एकदम स्टाइल में बनाई लेत ही। स्टाइल में का, तोहार बेटवा बहुत खुश रही। तनिक बताई दे तो बिटिया, का का बनाई लेत है? मैगी बनाती हूँ, डोसा बनाती हूँ, पिज्जा बनाती हूँ, बर्गर बनाती हूँ, इडली बनाती हूँ। मैं नॉर्मल खाना नहीं बनाती हूँ। देख लियो समधिन जी, हमार बिटिया एकदम विदेश मॉडल रहत ही, कुल बनाए के जानत ही। हमार बिटिया और तोहरे बेटवा का जोड़ा एक नंबर का है। हाँ समधिन जी, हमरो बिटिया कम नाई ही। हमार बिटिया जहाँ लड़ाई झगड़ा होत है, वह खड़ी हो जात ही एकदम से। जे करत है लड़ाई झगड़वा, ओका गिन गिन लोटाए झटाए देत ही। समझो, इन्हें बियाह के लेके जइबो ना, तो कहूँ लड़ाई झगड़ा होई, तो हमार बिटिया जग जीत लेई, जग। हाँ, हाँ, समधिन जी, बिटिया तो कुल ठीक है। हे माई, हमें ई कुल मेर बिटिया टिटिया नाई चाही, जौन तोहार झोटा पकड़ के उखाड़े। अरे हाँ बेटवा। आ समधिन, हम अपने बिटिया के बारे में का बताए, अब ज्यादा पढ़ाई लिखाई नाई पाएन पैसे के मारे। तो भैया बाबू लोग, अबहिन कहाँ जात हो? अभी तो ई पार्ट 1 रहा। और आगे सोच के बताओ का होई, कमेंट जरूर किहो। और पार्ट दूसरा देखे खत्ती कल का वेट करो, कल दूसरा वीडियो आ जाई पार्ट 2। तब तक के लिए राम राम। और हाँ, चैनल का सब्सक्राइब करे के ना भूलियो और शेयर करे के।